हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना। सच में यार, जितना हम तोके शादी से पहले प्यार करत रहे, उतना शादी के बादो प्यार करी थे यार। लव मैरिज शादी करे है, तोहरे पसंद के, अपने पसंद के शादी किया गवा है। वैसे खूबसूरत लगत हो, जैसे पहले लगत रहू, उसे भी ज्यादा डबल खूबसूरत होइ गई हो। सुंदरता बढ़ गई तोहार। अरे, अरे गदेला, भीतरे किया करा रोमांस, का करन जुटत गया है? अरे अम्मा, अरे अम्मा, तै कब आए? हम तोके देखबे नहीं किया। ऐसा कुछ बात ना है अम्मा, जैसन तै सोचत है। बस वैसे मजाक मस्ती करत रहे, गाना गावत रहे थोड़ा। अरे बेटवा, अबे तोहर पंचन के उम्र समय बा है गाना वाना गावे के, रोमांस करे के, तो तनी बाहरे न कह के भीतर किया करा। वही भीतर में तनी अपन रोमांस वोमांस कर ले जावा करा। ऐसन हम आइ गया, तोहर ससुर आइ जाए दुलहिन, तो वही भीतर मजाक मस्ती किया करा। जाने दुलहिन, जौन बातचीत करे के होई, वही भीतरे कोठरी में कर ले जावा करा दोनों जने। अरे अम्मा, ऐसन कुछ नहीं बा जैसन तै सोचत है। अरे दुलहिन, खाना बन गया हो तो लिया निखार दे, हम खाई ले। तो दुआर में बैठे, लेके आ थरिया निकाल के। अच्छा अम्मा के खाना पानी दे दे, हम जात है ड्यूटी, लेट होता है। जल्दी ले आओ दुलहिन, वो बाहर में बैठा थे। अच्छा चला, हम जा रहे हैं, अगर कोई कुछ खाए पिए को हो तो शाम के फोन कर दिया, ठीक है? हाँ ठीक बा। हमरे बेटवा पतोह के जोड़ी यही तरह अमर रहे, दोनों मिला साथे रहत हन, कितना नीक लागत हन। ओने मारी हमरे अकेले बेटवा रहा, वो माने गुड़कारी पतोह मिली बा हमके। अरे चंपाना बैठी है, हाँ? आवा, आवा बहिनी, बैठा, आवा। और चंपाना बतावा, का हाल चाल बा है? सब बढ़िया बा बहिनी, खाना खाए जात रहे, तू खाई ले। दुल्हनिया रे, दू थरिया में लई आ, काकी आई हैं। ठीक है अम्मा। अरे बहिनी चरपाना, खाना वाना हमें जिन खियावा, तू खाई ले, पतोहिया हमार बनाए रही सब्जी रोटी, तो खाई के आवा है। ए तो का हो बहिनी, दुई कवर हमरे यहाँ खाई ले, हमरे पतोहिया खाते बनावा। अच्छा ठीक बा बहिनी, ज्यादा जिद करत हो तो खाई लेते दुई कवर, तो मान रह जाए, हमारो सम्मान रह जाए। भतार काटो नहीं तो सवेरे सवेरे जब खाना पीना खाए बैठे तब पहुँच जाई दाँत चियार के। कानून गढ़त हन कि सब्जी रोटी हम खाए के आवा। हाँ, एक थरिया हमार पतोहिया खाना ले आए तो ठूस लेइहैं। का हो चरपाना? कुछ ना हो बहिनी, वही सोचत रहे कि पतोहिया पता नहीं का बनाए खाना पीना। लिया अम्मा खाना। का है पतोहिया खाना? का बहिनी लिया, दे दे एक प्लेट हमें, एक प्लेट दे दे काकी के। खाना तो बहुत बढ़िया महर महर महकत बा। अरे दादा रे दादा, कितने प्रकार का आइटम साइटम बा। दाल, चावल, पापड़, रोटी, सलाद, सब्जी, हेलुआ, पत्ता गोभी की सब्जी, शिमला मिर्चा की भुजिया, अचार, गोभी की भुजिया। अरे कुल इतना आइटम साइटम बनावत है पतोहिया। ए तो बहिनी हमार पतोहिया हो, केहू से कम बा का? ए बहिनी पहले खाए के तो देखा, अंगुरी चाटत रह जाबू, थरियो फरियो फोर खाए न हो। इतना बढ़िया खाना पीना बनावत हमार पतोहिया। बुरा ना माना चरपाना, एक ही बात कही, हमारो पतोहिया केहू से कम थोड़े बा है। एक दिन आओ तू हमरे यहाँ खाना खाए के देख तू तनी। अरे ठीक है बहिनी, जब इतना प्रेम से गोहरावत हो, त आज संझा खाना तोहरे ओरी कह देवे। ए हाँ हाँ बहिनी, आवा संझा खा, अंगुरी चाटत रह जाबू। हमार पतोहिया केहू पतोहिया से कम थोड़े बा है। इतना बढ़िया हमार पतोहिया खाना बनाए देते कि हमरे यहाँ मनई रोज आवे खाए। हमरे पतोहिया के अबे एक ही साल भा बियाहे के, एक ही गदेला होई गे, दू दू ठे जोड़वा हुए बहिनी। तोहरे पतोहिया के देखा, 3-4 साल होई गे शादी के, अबे तक एक गदेला नाई भएन, अबे तोहे दादी नाई बनाई पाएस। शादी के सुख देखा हमके कितने जल्दी मिल गए। अच्छा ठीक बा बहिनी, मानत है तोहरे पतोहिया के दू दू ठे जुड़वा होई गए गदेला। तो पतोहिया के आज नाई काल कबो होबे करही, हमें कोनो जोर दबाव नाई भाई, जोर जबरदस्ती। इनका सबे के मन मर्जी हो, इच्छा हो तब पैदा करबे करही। सोच विचार लियो चरपाना, 3-4 साल होई गए, फिर कहूँ ऐसा ना होए कि कोनो कमी धमी होए तो होत ना होए। अबे होई जाए, समय रहत बे तो ठीक रहत है। सोच विचार लिहू चरपाना, हम जौन बात कही थे एकदम ठोक बजाए के कही थे, एकदम खर्रे बात कही थे, चाहे केहू के निक लागे चाहे नहीं लागे। आजकल के जौन पतोहिया डोला सुतरत है, उन्हन के कहियो न कहियो कमी रहबे करत है। अच्छा चला ठीक है बहिनी, तू खाना खाए आई हो, परपंच रचत हो दुनिया भरे के। खाए मार के खाए ले अपन खाना और जा यहाँ से। अच्छा ठीक बा चरपाना, हम चली थे। चला थे पतोहिया, खाना बहुत बढ़िया बनाए रहे। अब अगले दिन आओ, 10 रुपया दे देब नेक चार। आज लेहन आए हैं ना, दे दे देबे दुलहिन। भतार काटो नहीं तो एक थरिया खाना खाए, 10 रुपया नेक चार देते हैं। कम से कम ये खाना 100-200 के रहा होए, इतना बढ़िया आरे किस्म का आइटम बना रहे पतोहिया। जिंदा ऐसे बढ़िया ना है। भतार काटो नहीं तो ये 10 रुपया देवे, जैसे भीख मांगत के यहाँ आए, भीख मांगत 10 रुपया देवे। हाँ बूढ़ा, हमरे पतोहिया के जना बहुत दे गई रहे ना, तोहरे पतोहिया के देबै, तीन बड़की नगद नारायण मिले। वैसे पतोहिया एक बात कही। हाँ अम्मा बोला का है? हे पतोहिया, बुरा न मानते एक बात कही। शादी बने तो हमरो शौक लागत है, 3-4 साल हो गए तोरे बियाहे के। अब तो कुछ सोच दुल्हनिया, और लड़का बच्चा का के पैदा कैले, के दादी बनाए दे, अपने जियत पे देख ले गदेरवन के मुहा, का पता कब मरब कब जियब। तबे बहिनी तनी दादी के सुख तो उठाई ले। अरे सासू अम्मा, सोचत त हमहू है, का अपने सोचे कुछ होई जात है? भगवान चाहिए तबे न होए। देख पतोहिया, जवन हम कहे हैं ओकरे बारे में विचार जरूर करे तई। अरे हमार भर होइ गया दादी बने के, हमार जितनी सखी सहेलरी रही सब दादी बन गई। हम उहे भगवान से मनाए थे, 3-4 साल होइ गए बियाहे के, का गदेरा होइ जाए। नहीं तो गाँव समाज के जनबे करत हू, दुई मुँह बाहे। का कही कि इनके पतोहिया 3-4 साल बियाह के होइ गए, कोनो गदेला भवन किया। का गदेला होइ जाए, अपने घरे के चिराग रोशन होइ जाए घरे में। तो घरे में हमार बेटवा अकेल बाहे। काकी हो। अरे हाँ बिटिया बोला, हमरे दुआरे कैसे, का बात है? अरे काकी, आज हमरे घर में निकासन है, हमरे भौजी गदेला नाई भरा, आज वो निकासन है। अरे ये दो नहीं हो, अम्मा बुलाए से चला। अम्मा कहे कि जौन नईकी भौजी है वो बुलाई दी है। अच्छा अच्छा अच्छा, चला तो बिटिया हम आवत है। जी तो ना आई पाई, घर में काम धंधा बा, हम आवत है। ए काकी ले आओ तनी भौजी के, कतो निकलती नहीं। 3-4 साल होई गए शादी के, भौजी के निकालन बारे भीतर। अच्छा चल बहिनी, तय हम आई थे, ज्यादा कानून ना कर, चल। सुन ले पतोहिया, निकासन हो इनके घर में, रानी है, इनका भौजी आ रही, भाई बियाह 1.5-2 साल भए हैं, तो उनके गदेरा भावा। टोला मोहल्ला में जितना जने हैं सब दादी बन गए, अब हमार नंबर है, अब दादी बना हमके जल्दी। तो दुल्हन हम जाते गौनई गावे, घर में काम धंधा कैला अपन। सासू अम्मा तो ऐसन कहा थे कि जैसे कुल अपने हाथ में बाहे। देखा आज चलते बात करबे, तो लागत अब इलाज उलाज कराए पड़े, दवाई दर्पण करे पड़े, पता नहीं 2-3 साल हो गए, तब तक तो का गदेरा हो जाए चाहत रहे। हाँ अम्मा, साँझ होइ गयो, अब काम धंधा करे जाई थे। और शाम के चाय वाय होइ गया कि नहीं अम्मा? अच्छा अच्छा, चला ठीक बा अम्मा, रखा थे, हमरे फोन आवत उनकर। अरे यार, कब से कहाँ बतियात रहू? हम फोन लगावत है बड़ी देर से। बताओ, तोहे का खाए पिए बा, कोनो साग सब्जी का लियावे के बा है? का हो कि अम्मा के फोन आ गया है, तो वे बड़ी देर से बतियात रही हैं। हम अपने अम्मा से कहते रहे कि बार बार रखा, फोन आवत है। जब तू नाहीं फोन उठाओ तो हम अपने आप ले आए। ला, 1 किलो मटर ले आई है और पत्ता गोभी, कल आलू गोभी मटर के सब्जी बनाई दी है। थोड़ा सा पालक बा, संझा के बेला सकपैता बनाई दी है। अच्छा अच्छा, ठीक है। का बात है, कोनो टेंशन बा का? देखत है चेहरा फंसी खुशी नाहीं देखात बा तोरे। हाँ, थोड़ा टेंशन बा, हम का बताई। आज काकी आए रही, तू ड्यूटी गए है सबेरवा, तो उन्हीं के खाना पीना दिया है, फिर ओकरे बाद अपने पतोहिया के मार बड़ाई करे लागी और हमार बुराई। कहत रही कि हमरे पतोहिया 1-1.5 साल में बियाह है के दू दू ठे जुड़वा गदेला हुए, तोरे पतोहिया 2-3 साल शादी के गए, एको लड़का नहीं हो पाए। हमके थोड़ा से बुरा लाग उनके बात के। ससुरो अम्मा कहत रहन कि अब भाई दादी अम्मा बने के शौक पूरा कराए दे। अम्मा उम्मीद लगाए बैठी हैं। कहत रहन कि हमार बातें पे विचार करे, सोचत जा तोरे सबे। ये कुल के बातें के टेंशन बा हमरे कि अबे तक कुछ भवा नहीं हमरे। देखा यार, एक बात कही, बुरा ना मानू, कहे तो हमहू रहे, पापा बने खुशी तक हमहू बाटे। जितना दोस्त यार हैं सब पापा बन गए, हम ही सब बचा है जो मम्मी पापा नहीं बने, हमरे सबके साथे जितना रहन सब माई बाप बन गए। लेकिन हम ई का कहत है कि तोहरे अंदर कोनो कमी उमी तो नहीं बा? लेकिन ऐसन करे, जा तू हॉस्पिटल में चेक कराई लो, आखिर कब तक सब इंतजार करही? इंतजार करत करत ता 3-4 साल बीत गए, तो खाली बोलत नहीं बा है। अरे तू ऐसे कैसे बात करत है? का हमरे अंदर का कमी बा हम देखत है क्या? पता कमी तोहरे होई सकत है, कमी हमरे होई सकत है। चेक करावा जाए तो पता चले। का खाली हम ही चेक करावे? कुल कमी मेहररुअन के अंदर थोड़ी ना होत है, दोनों कमी हो सकत है। एके कमी से थोड़ी लड़के होत है। ये महतारी बने के तो हमरो शौक बा, अब ओमे हम का करी, ना होत बा तो। अच्छा, तू कहे का चाहत हू, हैं? का कहे चाहत हू मैं कि हमरे अंदर कमी हो? एक बात कान खोल के सुन ला, हमरे अंदर कोनो कमी उमी नहीं बा। एक नाई काल चली जा महंगे से महंगे अस्पताल में, अपन चेक कराई चली आवा। ऐसे कैसे बात करत है तू हमसे गुस्सा में है? थोड़ी देर पहले तो बड़ा नीक बोलत रहे, कहत रहे कि 3 साल से कितना प्यार करे, कितने अच्छे से रहत जात है। जब तोहार महतारी कह दीन, तब तू ऐसन बोल बोले लगा हमें। हाँ, तो अब का करी? हमरे घर में रच के छोट के खुशी नहीं दे पाऊ, आ 3-4 साल हो गए, गदेला तक नहीं पैदा कर पाऊ, हैं? अरे, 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 ये कैसे तू बोले लागा? और कैसे बदल गया तनके देर में? तो तू बढ़िया बोलत रहा, नीक रहा, और झट्टे देर में कैसे तू बोले लगा, हैं? तनके देर में तू हमसे झगड़ा करे लगा, तू तू मैं मैं करे लगा। हमसे तोसे ये उम्मीद नहीं रहा कि तू ये मेरे का हमसे बात करबा। अरे चिल्ला ना हमरे ऊपर, हम जाते टेस्ट कराओ, तू जाए चेक करावा, तब पता चले कमी केकरे अंदर बा। मतलब कि एक दूसरे के दोष काहे लगाए रहे हम सब? का करी? तोके खुद सोचे चाहे ना, तोसे कम उम्र के छोट छोट देवरान बाहिन, एक एक दू दू गदेला के माई बन गए, एके कुल हम सब कही तबे तू जानबू। हमसे फालतू बकवास मत करे, लड़ाई मत करे, समझा? ए नहीं, तमार जी जारे लागत गए। अब मने आजे बात उठी, आजे सब जने हमें कुल कहे लगे। फालतू में हमरे ऊपर आरोप मत लगा। वैसे कहते तोरे अंदर कमी है का हमरे अंदर कमी बा है? मने नहीं, काल चले डॉक्टर के लगे, दोनों जने चेक करावा जाए। अरे बताइए, ते कहे का चाहते हैं? का कहे चाहते हैं? कहे चाहते थे कि हमरे लड़के के अंदर कमी है? हमरे बेटवा के अंदर? अब 3 साल से सबर करत, करत, करत कुछो नहीं बोले कि जाए दे। घर में खुशी छाई गया, दोनों मिला मिलजुल के रहत हन घरे में, अपन परिवार खुश बाटे। कैसे वैसे ताने ताना में रहत जा। गए रहे हुआ गाँव नहीं गाँव है, सब मेहरिया परपंच करे रही। फलाने के बहुरिया के अभी तक कोनो गदेरे नहीं भन। ते बाद में आई है, उन्हन कुल एक दू दू गदेला महतारी बन गए। हमके सुने के मिलत इनके पाछे। सुन लिहू कि अबे और कुछ बाकी बा सुने की है? अरे महतारी कितना लज्जित हुई पड़े तोहरे पाछे। अरे बेटवा, तू अपने मन के अपने पसंद के शादी कर ले रहे, नहीं तो जा मौसी लगाए रही हुई बियाह करे तो है। लेकिन के कोनो कमी थोड़ी नहीं रही है। हमारी करे चक्कर में हम लव मैरिज करब, तोरे खुशी में हम अपन खुशी देखे। लेकिन आज तक ले हमार खुशी नहीं केहू देखे, ताकि कम से कम हमें दादी बनाई दे। अब दू जने महतारी बेटवा मिल के हमें ये बदे सतौबा? ये बता जा, ये बदे सतौबा कि केहू जाना तो हमरे अंदर कौन कमी बा? नहीं, नहीं, कोनो लड़का होत बा, हमरो अंदर कमी हो। सकत है, इनहू के अंदर कमी होइ सकत है। मान ला कि हमरे अंदर कौनो कमी रहे, तो एमे हमार कौन गलती? इलाज कराओ, दवाई दर्पण कराओ सब जने हमार। ना मतलब कि ऐसे कलमुही शादी कैले है। दूसर मेहरारू होतिन, दू दू तीन दिन गदेरा होइ गए होतिन। बात नाहीं माने तो ला भोगा, लव मैरिज कइके बैठा है। तरह तरह के तमाशा देखा, टोला मोहल्ला के ताना सुना। लड़त जाई, हम जाते बहरे। तू ऐसे करबा अपने महतारी की तरह? अच्छा तो जा, जा। हाँ तो का करी, का करी बताओ? हमार महतारी नाहीं तोसे खुश बा है, तो का हम तोसे खुश रही? खुदे पछतात हई तोसे बियाह कइके, कौने घर में लव मैरिज किहे रहे। अपने महतारी की बात माने होइत, आज हम पापा बना होइत। झंझटिया के माई कह दियस, वो हम तोसे बताइ दिया, तो तोरे कपारे में गूंजत चढ़ गए। इतना साल बीत गया, एके बिदा कबो नहीं कहे। दावा भला ला प्यार मोहब्बत के आज कौनो वैल्यूए नहीं बा। प्यार से दुलार से जितना रहा करा, सब भूल गए एक मिनट में। ऐसन प्यार से कौन फायदा, जौन हमरे घर के एके वारिस न दे सके, जौन की हमरे महतारी खुशी न दे सके। बस यही तक रहा इतना प्यार तोहर? खुद पछताए के तोरे साथे शादी कइके। हर लोग के कितना गंदा सोच है। हे भगवान, बताओ अब एमा हमार कौन गलती बा? काल जाब हॉस्पिटल, एनहु के लइ जाब, अपनो जाब, एनहु के चेक करवाई, अपनो। दोस्तों, आगे की स्टोरी देखने के लिए लाइक करें, कमेंट करें और चैनल को सब्सक्राइब करें और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदार में शेयर करें। और आगे स्टोरी में देखिए कि रिपोर्ट में क्या निकलता है। ले लियो गुरु नाम सवेरे उठी, अरे भज लियो गुरु नाम सवेरे उठी। चला बहिनी, सुबेर होइ गया, अब चल के हम दू तीन कुल्ला कइ लेई। अम्मा हो, चाय बनाई धई दे, खाना बनाई धई दे। हम जाते अस्पताल अपन अल्ट्रासाउंड करावे और जवन हो की और अपन इलाज करावे। तोरे बेटवा सेटवा कहा थे तो नहीं चलत है। समझाई ले अपने बेटवा के, ये रात भर हमसे लड़ेन है यही लड़का बच्चा के चक्कर में। यहाँ कोनो जरूरी नहीं बा कि हमरे में कमी निकले। आते अपन जांच कराए के आओ, रिपोर्ट जैसा आयो तो बतौबे। जब हमरे में ना कमी निकले तो अपने बेटवा के चेक कराए लियो। का रे पतोहिया, काहे बार बार हमरे बेटवा कहत है? हमरे बेटवा में कोनो कमी उमी नहीं बा है। जा अपन अल्ट्रासाउंड कराए के आ। अब बस करा सासू अम्मा, बस करा। तोहरे बेटवा के बारी आवत ना तो तोहे नेवर लागत है। ओका पंचन के पतोहियन के ऊपर इल्जाम लगाए बड़ा नीक लागत है। पल भर में प्यार गिरगिट की तरह रंग बदलत है घरो भरो सब जने। आए रहे हम बियाह शादी कइके, लव मैरिज कइके आ रही है घरे में। टूट गई हमार किस्मत। हमरे बेटवा के ऊपर आरोप लगाई रही हैं, हमरे बेटवा में कोनो कमी नहीं बा है। ले लियो गुरु नाम सवेरे उठी, अरे भज लियो गुरु नाम सवेरे उठी। चला बहिनी, सुबेर होइ गया, अब चल के हम दू तीन कुल्ला कइ लेई। अम्मा हो, चाय बनाई धई दे, खाना बनाई धई दे। हम जाते अस्पताल अपन अल्ट्रासाउंड करावे और जवन हो की और अपन इलाज करावे। तोरे बेटवा सेटवा कहा थे तो नहीं चलत है। समझाई ले अपने बेटवा के, ये रात भर हमसे लड़ेन है यही लड़का बच्चा के चक्कर में। यहाँ कोनो जरूरी नहीं बा कि हमरे में कमी निकले। आते अपन जांच कराए के आओ, रिपोर्ट जैसा आयो तो बतौबे। जब हमरे में ना कमी निकले तो अपने बेटवा के चेक कराए लियो। का रे पतोहिया, काहे बार बार हमरे बेटवा कहत है? हमरे बेटवा में कोनो कमी उमी नहीं बा है। जा अपन अल्ट्रासाउंड कराए के आ। अब बस करा सासू अम्मा, बस करा। तोहरे बेटवा के बारी आवत ना तो तोहे नेवर लागत है। ओका पंचन के पतोहियन के ऊपर इल्जाम लगाए बड़ा नीक लागत है। पल भर में प्यार गिरगिट की तरह रंग बदलत है घरो भरो सब जने। आए रहे हम बियाह शादी कइके, लव मैरिज कइके आ रही है घरे में। टूट गई हमार किस्मत। हमरे बेटवा के ऊपर आरोप लगाई रही हैं, हमरे बेटवा में कोनो कमी नहीं बा है। रिपोर्ट आए के, रिपोर्ट में कुछ नहीं निकला। दिखाई दे सासू अम्मा के, अपने और पति के। हम जनते नहीं रहे कि ऐसन सोच के लोग बाटे नहीं है। इनके सबे का दिखाई दे कि हमरे अंदर कोनो कमी नहीं बा। जाए के पति देव अपन चेक करावे। बतावा भला, हम लव मैरिज शादी करे, हम सोचे कि बड़ा बढ़िया परिवार बाहन। बतावा भला, हम तो अपने पति के सोच सोच के हैरान बाटी खाली। ये इंसान इतना दिन से हमें कुछ नहीं बोलेस, आज उनका महतारी कह दीन, कूदे लागेन कि व्यवहारे बदल गए इनकर। ना हमसे कटाई कुकुरियन नहीं है, चिल्लाई चिल्लाई बोलत हन, बतियात हन, खाना पीना मांगत हन। ऐसन मोटर कई कई चलत हन कि पूछो मत। बतावा भला, कोनो अरेंज मैरिज थोड़ी करे हैं, लव मैरिज करे हैं। यहाँ से देख ताक के एकदम अच्छे से दोस्ती रही तब बियाह करे हैं। चलत ही देखत ही सासू अम्मा हुई, उन्हें एक रिपोर्ट दिखाई दी, बताई दी पहले। चली तनी अपने बहनिया से बतिया ली और ओकर समस्या बताई दी अपन। हेलो, हेलो, हाँ दीदी नमस्ते। नमस्ते बहनी नमस्ते, ठीक ठाक बाहू? हाँ दीदी हम तो ठीक बाही, हमें लागत तू नहीं ठीक हो, अपन बताओ। अरे बहनी पतोहिया देखत नाई हो, 3-4 साल हो बियाहे के, अबे तक कोनो लड़का बच्चा नाई भइन। आज गई है चेक चाक करावे, आज कई रोज से ओके डांटे फटकारे तब ऐसे नन बिना कहे सुनबन करी, टोला मोहल्ला मार हमें ताना मेहना मारे लागन। हाँ देखा था उनकरे पीछे पीछे दुलहिन आई, दू दू लड़किया के महतारी हो गई। का करबे करी बहनी, आज गई हैं टेस्ट करावे, अब देखा का रिपोर्ट में निकलत है। अच्छा ठीक बा दीदी, पहले चेक कराए ले दे पतोहिया के, देखा रिपोर्ट उपोर्ट आ जाए तब हम अउबे। जब रिपोर्ट में ना कुछ निकले तब हम एक बाबा के जानी थे, तो वहाँ जाए के एक ही बार में वहाँ ऐसन भभूत देत हन ना, वहाँ जाए पे कैसो भी कौनो भी रोग रहे ठीक हो जात है। ऐसन भभूत देत हन, लड़कियों बच्चा हो जात हन वहाँ स्थान जाए पे। वहाँ स्थान पे जाए के परख ले एक दाएं। अरे बहनी तू एक दाएं खाली आए जा तू बस। अच्छा ठीक बा बहनी रखी थे। अब आ जाए पतोहिया रिपोर्ट देख ले तब जसोत करी। आवे दे पतोहिया के रिपोर्ट लेके त हमहू देखी तनी त। पक्का कौनो न कौनो यही के अंदर कमी होए। नहीं त इतने साल में अब तक दो तीन लड़कियां हो गए होते। ले सासू अम्मा, ले, देख ले ये रिपोर्ट में का निकला। कुछ नहीं निकला, हमरे अंदर कौनो कमी नहीं बा। अच्छे से देख लू सासू अम्मा, कहा तो चश्मा के नंबर बढ़वाई देई, ना देखात होई ते। आखिर तोरे अंदर कौनो कमी नहीं बा है, तो लड़का बच्चा काहे नहीं होता? ए पतोहिया, बुरा जिन माने, काल अपने बहिनी बोलाए है, वो आए तो कौनो बाबा के यहाँ ले आए जाए, देखे, भभूत दे दे। कहत रही माँ बहिनिया कि एक दाईं फायदा हो जाए। चेक कराइब हो मैडम जी? हाँ, हाँ, चेक कराइब है। देख ला, रिपोर्ट में कुछ नहीं निकला बा। हमरे अंदर कौनो कमी नहीं बा। तो तू ई बार बार जतावे काहे चाहत हो कि हमरे अंदर कमी बा? तो तोहरे अंदर नाई कमी बा, हमरे अंदर कौनो नाई कमी बा, तो फिर लड़के बच्चा काहे नाई होत हन? बेटवा, काल तोहर मौसी आवत हन, बाबा के यहाँ लियाई के जाए, दुनो जने जा, दुआ भभूत दे दे, कुल ठीक हो जाए, लड़का बच्चा हो जाए, टेंशन मत ला, कहत रही। ऐसे भी सासू अम्मा हम मानित ना बाबा बीबी के यहाँ, बाबा हरे तो और नीक होत हन, लेकिन चला कौनो बात नहीं, जब मौसी इतना कहत हन तो एक बार तोहरो सब एक बात मान लेइत है। अरे माने के तो पड़बे करे, एकरे अलावा कौनो और ऑप्शन है? आखिर हमार मौसी अच्छन बतिया करता, कौनो नुकसान वाली बात तो करत नाहीं बा। एमा कौन बुराई बा है, अगर बात मान लिया जाए तो? का जाने फायदा ही हो जाए। 3-4 साल हो गया, एक गदेला नहीं पैदा कर सकू तू, कौन उम्मीद करी तोहसे हम? ठीक बा, सुनाई ले जा, कही ले जा, जितना तोहसे कहे सुनाई बा। परेशान जिन हुआ बेटवा, परेशान जिन हुआ। कल मौसी आ जाए तब तोहसे लेके जाए हुआ। अतनी देर होई गए, अब तक तो हमरे बहिनिया के आ जाए चाहत रही। अरे, अरे, घबरा ना, घबरा ना, आई गए, आई गए बहिनी, आवा बैठा। अरे, आई गए बहिनी जल्दी से, नहीं तो हमरे बड़ी टेंशन होई गई रही। कहाँ है पतोह रानी, बुलाओ। मौसी गोड़ धरी। खुश रहा बेटवा, बना रहा, निके रहा। अरे बेटवा, लव मैरिज वाली दुल्हन कहाँ बाटिन? ए, बुलाओ तनी, हमहू देखी। आवत होए हुई कहूँ पीछे होए रसोइया वसोइया में। अरे बेटवा, तोहार तो लव मैरिज बियाह भवा है, तो पतोहिया के नाम लेते मन तोहार कैसन चोंगी चोंगास मुहा बन गए। अरे बहिनी, ये पतोहिया के नाम पे मुंह न बने तो का होए? अरे बतावल बहिनी, आज 3-4 साल होई गए, अगर हम न कहे होई तो आज ये गवे न होती। बतावा भला, इतना साल होई गए, एक बच्चा नहीं दे सकिन, या घर का वारिस नहीं दे सकिन। ने खुदे सोचे चाहे कि हमार बूढ़ मतारी, बूढ़ सास है, बतावा भला कम से कम दादी के सुख दे दे। बार बार मौसी हमें ताना मारा था कि हमरे अंदर कौनो कमी ना बा, तू चेक करावा, तोरे अंदर कमी होए। हमरे अंदर कौनो कमी ना बा मौसी, ऐसन कौन कमी होई गया हमरे अंदर? मौसी नमस्ते। ले आई गई हिन, इन्हीं से बतियाई ले। ले मौसी पानी पी ले। अरे बहिनी, भला तू तो पानी पूछू, नहीं तो अउते मन सब जने आपन आपन समस्या बतावे लगेन। मौसी तक के पनियो तक नहीं पूछत गन। हमार दीदियो बाय नहीं पूछेस। अरे बहिनी का बताई, टेंशन में दिमाग खराब बा हमार के। दिमाग हमार काम नहीं करते बहिनी। तू ही बतावा मौसी, अब सासू अम्मा के दिमाग नहीं काम करते। एक दो दिन होई गए बतकही उठ गया, तो ई लोग के दिमाग ही काम करे बंद कर देस। इतना ज्यादा टेंशन ले लिए हैं, हमहू के दे दे हैं और इनहू के दे दे हैं। भरो भरो एक बात के लेके पकड़ के बैठ गए हैं। अच्छा तू ही बता मौसी, का 2 दिन में लड़का बच्चा हो जाइए हैं? 3 साल होई गवा, अच्छे से नहात खात खेलत रहे यहाँ घरे में, कबो केहू कुछ नहीं बोला। हमहू कोशिश करत है, का हम नहीं चाहे कि हम महतारी बनी? हमरा उम्मीद बा है। बताओ, 2-3 दिन होई के बात उठे, इनके सब दिमाग में उहे गूंजत रात दिन। ना ज्यादा टेंशन ले लेत गए हैं, दे देत गए हैं। जीरा ऐस बौखलान बा कि कहाँ को इनारा कुआं कूद के मर जाई। ना ज्यादा हमें परेशान कर देत गए हैं सबे। इतने बात के लेके मौसी ई लोग रट लगाए हैं, सोवत उठत बैठत हर जगह। तोरे अंदर कमी बा, तोरे अंदर कमी बा। बतावा, अब हॉस्पिटल जाए के हमहू चेक चेक कराए आए, रिपोर्ट शिपोर्ट में कुछ निकलबे नहीं किया, हमरे अंदर कौनो कमिये नहीं बा। अच्छा, जब कौनो कमी नहीं बा तो काहे लड़का बच्चा नहीं होत है ना? तही बताओ मौसी, एकर मतलब का हो सकत है? डॉक्टर से रिपोर्ट गलत बन गए होए, गलती से हो गए होए रिपोर्ट बनावे में। सबसे ज्यादा तो हमके तोरे ऊपर गुस्सा लागत है। तू ये मेर का बात करत बाटे, पढ़ा लिखा होई के? अब एहमे पढ़ाई लिखाई वाली कौन बात बा? कौन बात बा, तौन बात बा। का डॉक्टर से रिपोर्ट नहीं गलत हो सकत? फिर तोरे अंदर कमी नहीं बा तो बताओ, ऐसे कैसे हो सकत कि लड़का बच्चा ना होई? आ लड़का 2-3 दिन में हो जाता है, जहाँ 3 साल से वेट करत है सब जने। अच्छे से हम सब नहात खात रहे, खेलत कूदत रहे, 3-4 साल हो गया, वैसे अच्छे से रहा, खा पिया, नहा, टेंशन लेके का जरूरत बा है? ऊपर वाले चाहबे करी तो होबे करे। अरे बच्चा, तोहरे लोग तो लव मैरिज करत गए रहा, हम तो सोचे दोनों जने मिलजुल के हंसी खुशी से रहत होबे, लेकिन आजकल का लव मैरिज का अरेंज मैरिज सब बराबर ही लागत है हमके। अरे अब का बताई मौसी तोहसे, सब अच्छे से हंसी खुशी से रहत रहन। 2-4 दिन का होई गे, इतना ज्यादा टेंशन, इतना ज्यादा टेंशन ले लेत गए हन माई बेटवा, हमहू के दे दे हन। तुम जैसे मौसी दिमाग खराब होई गे बा। अच्छा ठीक बा दुल्हन, जैसे हम कहते वैसे कह लेना। हे मौसी, एक बात कही, बुरा ना माने, हमके बाबा ओबन के यहाँ कोनो भरोसा नहीं बा। अच्छा, हम तो जानते ही रहे आजकल के नई पीढ़ी में पढ़ा लिखा है, बाबा ओबा के ऊपर भरोसा नहीं करते। चलो अच्छा ठीक बा, हम तोहार बात मानत है, जिन भरोसा करे बहिनी, लेकिन हम एक दूसर उपाय बताई थे, तोहके बाबा के लगे जाए कोनो जरूरत नहीं बा। अरे तो बहिनी, तू बाबा लगे जाए बिन कहे रहो, कहा तो बाबा लगे जाए कोनो जरूरत नहीं बा, तो किसके फायदा होए? देखा तो डॉक्टरियो इलाज विलाज कराए के देख लीन। ए दुल्हन, एक आश्रम बा है, दोनों परानी हुई चला जा, वहाँ जात जा, अच्छे से रहा। और वहाँ आश्रम के नियम हो कि एको मिनट के लड़ाई नहीं करे बा वहाँ। जितना दिन वहाँ रहे के बा, राजी खुशी से रहे के बा वहाँ। कम से कम 15 दिन रहे के पड़े। अच्छे से वहाँ रहा, अइसन हुआँ आश्रम के वरदान हो। हुआँ आश्रम की खासियत हो कि बिना लड़े जे 15 दिन हुआँ रहे तो ओकर विश पूरा हो जाए, ओकर मन्नत मनौती जौन कुछ रहे जरूर पूरा होए। अभी कौन नया ड्रामा तोहार मौसी बताए रही? तोहके कुल ड्रामा ही लागत है। हमार मौसी जौन बतावत तोहरे फायदे खातिर बतावत है। चला अच्छा ठीक बा, मौसी कहत हन तोहार तो माने लेत है। ठीक बा मौसी, एड्रेसवा बताए दे, हम दोनों जने जाब रह ली, 15 दिन तो बात बा है। रह लेबे 15 दिन बिना लड़े झगड़े से। हाँ हाँ ठीक बा, हमरो कौनो शौक नाई बा तोरे साथे रहे बिना। मौसी कहत हन रहे बिना जाए बिना तब चलत है, नाई तो हमार एको मिनट तोरे साथे रहे मन नाई करत है। एस मन कहत कि छोट छोड़ौआ कराई और निकल जाई अपने घरे। काहे कि अब तोहार व्यवहार, चाल ढंग, राव राव कुल बदल गया बा। ढंग का तू मनई ना रह गया, जौने ढंग का हम तोहे देख के लव मैरिज करे रहे। तो हमहू कौनो शौक ना है तोरे साथे रहे, समझ गयो? हम जात है तो मौसी कहे के अनुसार चल रहा है, बिना लड़ाई झगड़ा करे वहाँ रहे के बा है, समझ लियो? नहीं तो हमरे कौनो शौक नहीं बा है, समझू? तोरे जैसे 10 ठे हमरे आगे पीछे घूमत हैं। चाहबे ना तो एक दिन में हम बियाह दूसर कई लेबे, लेकिन यंग नाते हम नहीं करते, गाँव समाज में रही थे हमहू, इज्जतदार आदमी है। हाँ हाँ, जानी थे बड़ा इज्जतदार बाटे है, इज्जतदार होते ना तो ये तरीके से हमसे बात ना करते। पर क्या ना होए खातिर बतावा, इतना इतना परपंच सुनाए डाला। और अबहिन तक तू अपन चेक नहीं कराया और हमरे ऊपर महतारी बेटवा इतने बड़े बड़े इल्जाम लगाए रहे कि तोरे अंदर कमी बा है। और इतने इज्जतदार है ना तो जा, जाए के चेक कराए के रिपोर्ट लिया के दिखावा। अच्छा ठीक बा, तोके यही लागत है ना कि हमरे अंदर कमी बा, तो हम अब्बे जाइत है अपन टेस्ट कराए के रिपोर्ट लेके आइत है अपने गाँव के डॉक्टर से, अल्ट्रासाउंड करावत है और पूरी जांच करवा के लेके आवत है। बैठी रहा, 2 घंटा में अब्बे रिपोर्ट लेके हम आइत है। हाँ हाँ, जा जा, टेस्ट कराए के लेके आवा, हमहू तो देखी। ऐसा तो कौनो तोहरे अंदर कमी होए। अच्छा बेटवा, जब पतोहिया इतना बार बार कहते ही बा, तो जा तू टेस्ट एक दाईं कराए आवा। दोनों जने अपन भरम मिटाए ले। ठीक बा मौसी, ठीक बा, ये लग गए, हम जाए टेस्ट करावे। हाँ, चेक कराए के आवे, हमहू देखी तो। जब हम बिना सोचे समझे कुल टेस्ट कराए, रिपोर्ट दिखाई दिए। ठीक बा दुल्हनिया, हमरो बेटवा कराए लेता है, जौन ते बार बार ओकरे ऊपर शक करत है। और हमें पूरा यकीन बा कि हमरे बेटवा के अंदर कौनो कमी नहीं बा। सारी कमी कुछ औरे बा है, तोहरे पंचे कुछ समझ न पावत है। हमरे ऊपर शक करत है, सारी रिपोर्ट, सारी जांच कराई लिया, तब तो कुछ नहीं निकला। हमरे अंदर कौनो कमी है ही नहीं बा है। चलत है वहाँ ये रिपोर्ट फेंक के उनके मुँह पे मारी थे, जौन हमरे ऊपर शक करत है। ना दूसरे लड़की से बियाह करे होए तो आज कम से कम दू लड़किया के बाप बना होए। एकरे वजह से आज अपने महतारी के निराश कर दे, एक छोटी सी खुशी नहीं दे पाए अपने महतारी के। अब चलत है उनके मुँह पे रिपोर्ट फेंक के मारी था आज। बेटवा गवा चेक करावे, रिपोर्ट उपोर्ट लेके आवे, तेकरे बाद फिर निर्णय किया जाए। तू अकेले कुछ दिन यहाँ रहा, इन्हें पंचन के भेजा हुआ जौने आश्रम में हम कही थे। बहुत अच्छा फायदा होए इनके सबके। 15 दिन रहे के बा खाली। हमके पक्का पता बा मौसी कि इन्हीं के अंदर कमी निकले, हमरे अंदर कौनो कमी नहीं बा। अरे भतार काटो, पहले एक बार देख चला रिपोर्ट। ले जा, रिपोर्ट लेके आए है, देखा जा रिपोर्ट। कायदे से देख ले रे पतोहिया, कायदे से। के कहत रहे ना कि चश्मा के नंबर बढ़वाए परे। कहूँ कायदे से देख ले, कहूँ मोतियाबिंद ना हो गया होए। का निकला रे पतोहिया रिपोर्टवा में? ए कुछ बोलबे, खाली देखते है। अरे ये का बताई मौसी, इनका बोले ला मुँह रह गया भाई। कुछ नहीं निकला मौसी, हमरे अंदर कौनो कमी नहीं बा, पूरा जांच करवाए है। हाँ मौसी, एकदम सही कहा था। रिपोर्ट में कुछ नहीं निकला, ना इनकरे अंदर कौनो कमी, ना हमरे अंदर कौनो कमी। फिर ऐसे दिक्कत आई काहे रही? ए दुल्हन, ए बेटवा, जैसन हम कहा थे बस सुनो दोनों जने। तोरे सबके ऊपरी चक्कर है, कौनो डॉक्टरी वॉक्टरी इलाज के जरूरत नहीं बा, ऊपरी चक्कर है। हम कौनो ऊपरी बाधा चक्कर रहे, भूत प्रेत होए, कुल वहाँ आश्रम में जाबू मिट गए हैं। जा अच्छे से फायदा होए, 15 दिन रहा। बस खाली एक शर्त है, लड़ाई झगड़े नहीं, प्यार मोहब्बत से रहे, बनाए खाए बा हुआँ। कुल व्यवस्था बा हुआँ, तो वहीं दोनों जने रहिए अकेले हुआँ। हाँ, 15 दिन बितावा भैया, वहीं से ड्यूटी करे, वहाँ से नजदीक बा। राजा मिल व्यवहार के रहा जा, आश्रम में कुल व्यवस्था है, ठीक बा है? कौनो पैसा कौड़ी लागत हो, भरे के हो, तो बाद में दे देबे। ज्यादा कौनो पैसा ना हो, 10,000 रुपया बा है 15 दिन के बस। आराम से रहा जा अच्छे से। हाँ, और वह तरह से रहे कोशिश करे जैसे पहले रहा जात रहा दोनों जने। जा जा रहा जा, आवत जाबा तो कुछ जरूर फायदा होए। ठीक है, जब मौसी कहा थे तो यो कह के देख लेते कि बाद में घरे भरो हमें कौनो ताना मत सुना जा। हमरे अंदर कौनो कमी बा, रही तोहार बात, तो तोरो अंदर कौनो कमी नहीं बा। भगवान के मर्जी, जब देवे के होने तब देही लड़का बच्चा। जा बेटवा, तैयार हो जा, हम यहाँ रह लेबे 10-15 दिन। हम गुरुवारी बसुवारी खाना पीना अपन कर लेबे, जा। ठीक बा हो, उठा, चला तैयार हो, चला। ए दीदी, तू ज्यादा टेंशन मत ले, वहाँ आश्रम कैसन आशीर्वाद बा है, जे एक बार रह ले, पक्का फायदा होए। अच्छा तो दीदी, अब हमें रोक जिन, हम चले दे, हम बहुत काम धंधा बा है। चला तो बहनी फिर। हाँ तो दीदी, हम तोके एक नए हजार दाई कहा थे, टेंशन मत ले, कुल भगवान भरोसे छोड़ दे। ए बड़की जीजी, तू सुनू है बहनी, जवन हम सुने हैं? का बहनी, का सुने हैं? ए बहनी, उहे दिनेशवा दुल्हन के बारे में सुनी है कि ओकरे कौनो लड़का बच्चा नाई होत बा है, कौनो बाबा बाबा के यहाँ गए 10-15 दिन रहे खातिर। अच्छा, ई बात कहत हो बहनी? हाँ, हाँ, हमहू कुछ ऐसन बात सुने हैं। तार काटो लोगी, हमरे घर के परपंच करत जात हैं सब जनी। एक बार हमरे पतोहिया कौनो गदेला होई जा, तो उन्हें से मुंह तोड़ जवाब देई। अरे बहनी, हम तो पहली बार सुने हैं कलयुग में कि कौनो गदेला बच्चा ना होए तो आश्रम चला जाए रहाई बिना। हाँ, बताई बड़कई जीजी, हमहू ये उड़ते उड़ते रची खबर सुने हैं। अरे बहनी, अब का किया जाए, हमें सबे के दूसरे घर के बारे में परपंच में बोला ही न चाहे, जेकर जहाँ से फायदा हो जाए। चला बहनी, ई रास्ते मिल गया तो बताई दिया, अब हम जाते सौदा आने। कई ले जा परपंच नानी हरी, जितना करे के हमरे घर के बारे में। मौका आए तो हमहू छोड़ब ना केहू किहाँ। अरे माई रे, काकी कहाँ से आइ गई, हम देखबे नहीं किए नहीं। ए काकी, हम कुछ नहीं कहे तोरे पतोहिया खातिर। ए नहीं, चटकीला बहिनी बतावत रही, तो हमहू ही हाँ में हाँ मिलाइ दिया। एमा हमार कौनो गलती नहीं बा। तब से कौन हमरे गलती है एमा बा है? जौन हम सुना है तौन तोसे कहे। हाँ तो का बाटेन तो हमार बेटवा पतो, कुछ करबू का? करवइया हो, कइला। जहाँ से फायदा होइ जाए, ना डॉक्टरी से फायदा बा तो अपन मनई कहूँ न कहूँ जाबे करे। हे काकी, गुस्साओ जिन, हम कुछ कहे नहीं। भतार काटो लोगी, तोसे सबसे बाद में निपटब, बाद में तोसे सबके बताओ। हमरे पतोहिया कौनो गदेला होइ जाए। 15 दिन होइ गए उन्हन के गए, आज आवे वाला होइहीं। चली फोन कइके देखी त। बेचारी काकी बुढ़ौती में घास कोयर काटे गए रहिन। का करे, करे पड़बे करे, बेटवा पतोह होतेन, उन्हन लिया लिया करतेन। अब तो 15 दिन बीती गवा बा, का जाने आवे वाला होए उन्हन। ए बड़काई जीजी, हम चलत बाटी बहिनी, काकी के बड़ा नेवर लागे, जौन सुनी गई। ले बहिनी, अपने हाथे बनावत खात खात 15-16 दिन से थक गए। बेटउआ पतोहिए हमार आए जाए त बने बने खियावे। दाल भात उहे खिचड़ी बनाए बनाए खाए लेइत कैसो। हमार पतोहिया रहत रहे त खूब बढ़िया बढ़िया आइटम बनाए के देत रही। पाए लागू सासू अम्मा। अरे आइ गए हमार पतोहिया, आवा आवा, आवा बैठत जा, खाना खाए जाते रहे। अबे बैठ के सोचते रहे कि आजकल में आवे वाला है तोरे दोनों जने। कैसे रहत गया? ठीक ठाक रहा? लड़त भिड़त त नाई गए एको जने? ए, नाही अम्मा, नाही, लड़े भिड़े नाही। ऐसन आश्रम रहा कि यहाँ घुसते मान इतना शांति मिला हमके, जैसे लगा कि हाँ, हम कतौ आए ही, लड़ाई भिड़ाई करे के मन ही नाही करा। ऐसे लगा जैसे हम कतौ और जगह आइ गए है। वहाँ गए तो एकदम टेंशन से दूर होइ गए। अच्छा, जा, जा, खाना बनाए हैं, हाथ मुँह धोइ लो, खाना खाइ ले जा। अरे सासू अम्मा, खाना खाए के जरूरत ही नाही बा, रास्ते में चाट चाउमीन खाते ही आए हम पंचे। हाँ अम्मा, पेट तो एकदम भरा बा है। अम्मा, एक बात बताई, ए अम्मा, 15 दिन हम हुआँ रह गए, ऐस लगबे नहीं किया कि कहीं हम आई है। इतना शांति माहौल हुआँ बा ना कि पूछा मत। इतने हँसी खुशी सब लोग अच्छे से रहे, 15 दिन बीत गए। जैसन मौसी कहत रही वैसे हमार सबके बीता है। लड़ाई झगड़ा हमार सबके करे के मन ही ना करे अम्मा। जौन हमें खाए पिए के मन ना, जौन हमार पसंद रहा, खूब बढ़िया बढ़िया बनाए खियाए हमार मेहरिया। हाँ, जैसे शादी के बाद बनाए बनाए खियावत रही तुरंत ही सब। तुम्हें दोनों जने खुश देख के आज हमें बहुत अच्छा लागत है। बहुत दिन बाद यह मेर का खुशी आई अपने घर में। कितना दिन बाद चेहरे खुशी देखे के मिली तोरे सबके। ठीक बा सासू अम्मा, तू बैठ के खा, हम लोग जाए कपड़ा उपड़ा बदल ले, हाथ मुँह धो ले। चलो अच्छा ठीक बा, लड़का बच्चा होई जब होई देखा जाए। हमरे बेटवा पतोह खुश बा, लड़ाई झगड़ा कम से कम बंद होई गया। 15 दिन में बदल जात गन, ऐस लड़ाई ऐस किचाइन होई कि पूछा मत। अरे बच्चा, आई जात गया तोरे सब जने। अरे मौसी, पाए लागू, तू कहिया आऊ है? अरे बच्चा दुल्हन, जब तू सब आऊ हुई पिछवा लाग हमहू आए हैं, सब सुन ले तो हंसवे के बात। अच्छा मौसी बैठा, चाय वाय बनाए के लाई हम। अच्छा मौसी बैठा, अम्मा के लगे बोला बतिया, तब से हम हाथ मुँह धोली, कपड़ा उपड़ा बदल के आई थे। का दीदी, कैसन लाग? ए बहिनिया, लड़का बच्चा छोड़ा, जवन होई होबे करही, लेकिन ई दोनों मिला जब से आश्रम से लौट के आन बड़ा खुश बहन। नहीं तो बहिनी कहा थे इन्हन एकदम हंसबे भूल गए रहन। वही लड़ाई, वही किचाइन घर में रात दिन, पूछा मत। ए दीदी, वही कुल देखे तो महू चली आए, तू टेंशन जिन लाव। कुछ दिन खाली इंतजार करे, कुछ दिन बाद खुशखबरी जरूर आए। ए बहिनी, हम तो कब से खाने लेके बैठी है, इन्हन मेहरिया मनसवा जब से आए तब से इन्हन के बातें में उलझ गए। बैठी रहो बहिनिया, तो हम मंगवाए दे खाना खाए ले। नहीं दीदी, खाना वाना जिन मंगा, हम खाना वाना खाए के आई। ए दीदी, अब हमके चले दे, हमें बहुत काम है, हमार मीटिंग है। अच्छा तो दीदी, अब हम चलत है, टेंशन मत ला, बनावा खात जा सब जने, हँसी खुशी राजी से रहत जा। आश्रम का आशीर्वाद बा है, अच्छे ही होए, चलत है हम। जब से ये आश्रम से लौट के आए हैं, आज दो चार रोज आए होई गए हमें। हमरे पति तो पहले की तरह फिर से प्यार करे लगन, बदल गए। जैसे पहले प्यार दुलार मान सम्मान देत रहन, वैसे फिर करे लागन। तो ये आश्रम के तो कुछ खासियत बा, जरूर मौसी से पूछब। ऐसन कवन जादू बा हुए आश्रम में? ला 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 ला। ला ला ला। ए, का हो गया हो तुम्हें? काहे गिर परे? अम्मा रे, ए अम्मा, ए अम्मा है रे, ए अम्मा, अम्मा। अरे का रे बेटवा, का हो गया? ए अम्मा, ई देख रे, पतोहिया काहे गिर परी तोर? अरे बेटवा, देखे सुने के टाइम नहीं बा, सुबह से तबीयत ठीक ठाक रही, गावत बजावत रही, झाड़ू पोछा चौका बेलना करे से। ए बच्ची, जा डॉक्टर के बुला लियो जल्दी से। अम्मा रह जो, हम यहीं से फोन कर देत है। हेलो, हेलो, हाँ डॉक्टर साहब, अरे हमरे यहाँ आ जा सतीश। हाँ, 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 यहीं घर में आ जा, हमार दुल्हन का दरी काहे चक्कर खाए गिर गई सवेरे। बहुत बहन डॉक्टर अम्मा, उठ रहे हैं, ए, का हो गया? अबहीं तो अच्छे से गावत बजावत झाड़ू लगावत रही। हाँ सतीश, बुलाया तुमने? अरे डॉक्टर साहब जल्दी देखा, का जानी काहे बेहोश हो गई हमार मेहरारू। अच्छा अच्छा ठीक है, घबराओ ना, हम चेक कर रहे हैं। अरे घबराने वाली कोई बात नहीं है, तुम्हारी दुल्हन माँ बनने वाली है और तुम पापा बनने वाले हो। अच्छा तो ठीक है सतीश, अब हम चल रहे हैं, हमारा जो फीस है आते जाते दे देना कभी। ठीक है डॉक्टर साहब। अरे अम्मा देखे रे, अपने घर में कितनी बड़ी खुशखबरी आएगी। हाँ रे बेटवा, जल्दी से फोन लगा दे अपनी मौसी के। अरे मौसी जल्दी आवे। Hello, hello. हाँ रे बेटवा बोल। अरे मौसी जल्दी घरे आए जो, खुशखबरी बताए गो तोके। अरे बेटवा हम रास्ते में ही, तोरे घरे आवत है। हे अम्मा, मौसी घरे आवत है। अरे आई गे बहिनी, देख देख, तोर बतावा आश्रम देख, आशीर्वाद दे दे आश्रम देख। हमार बहुरिया बने वाली बा मम्मी और हम दादी। हाँ दीदी, हम पंचन दादी बने वाली है। हे मौसी, तोसे एक बात पूछे गया है। अब तो सब खुश बाहन, घर में खुशखबरी आइ गए, लेकिन वो आश्रम में ऐसन कवन जादू हो, जाते मान टेंशन खत्म हो गया, खुशखबरी आइ गए, कुल समस्या दूर हो गया। फिर वो आश्रम के अंदर कौनो न कौनो शक्ति जरूरे बा है। का मौसी, कवन जादू बा वो? अरे पतोहिया, वो आश्रम में कौनो शक्ति वक्ति नहीं न, न कौनो जादू बा। बस तोरे पंचन के मन के बहम आइ रहा, खाली बहम आइ रहा, समझे ना बहिनी? हाँ दीदी, बहम आइ रहा। रोज पंचन तोरे सब घर में लड़ाई झगड़ा करत रहा, कहत रहा कि के दो दिन में लड़किया हो जाए। से थोड़ी ना था, तू पंचन बहुत टेंशन ले ले रहे, स्ट्रेस में आ जात रहे, ज्यादा टेंशन लेवे लगत रहे सब जने। ऐसे स्ट्रेस में आए से लड़किया थोड़ी ना था। तो कुल कमी रहा था, देखावत गया डॉक्टर के, कुछ कमी नहीं निकला। कुछ ज्यादा टेंशन लेत रहे, जब शरीर टेंशन में रहे तो लड़किया बच्चा थोड़ी ना होता। ये बच्चा हंसी खुशी राजी से होते हैं। खातिर हम वहाँ आश्रम भेजे, एक मिलजुल के प्रेम से रहे, शांति मिले हुए आश्रम में। हाँ, जब खुशी से रह जाबा तबे न कुछ आगे होए। अच्छा मौसी, हम सोची कि वहाँ आश्रम में कौन जादू बा है, आशीर्वाद बा है। अरे बहिनी, राजी खुशी से इंसान रहे तो बड़ी बड़ी समस्या हल हो जात है। लड़किया बच्चा बड़ी कौन समस्या बा है, तो छोटी मोटी समस्या है। नहीं कबो टेंशन में रहा तो वैसे समस्या ना दूर होते। राजी खुशी रहा जाए तो छोटी से छोटी का बड़ी से बड़ी भी समस्या दूर हो जाए। इसी पे मौसी, जिंदगी में यह बहुत कुछ सीखे मिला हमें। कम से कम राजी खुशी रहे से छोटी से या बड़ी से कौनो भी समस्या रहे, हल हो जात है। टेंशन न ले जाए, हम लोग कुछ ज्यादा ही टेंशन में हो गए रहे। तो देखो बहिनी हरी, देखो भैया बहिनी बाबू लोग, टेंशन में रहे से छोटी सी भी समस्या कबो दूर नहीं होत। टेंशन मुक्त रहा, हमेशा हंसत खिलखिलात रहा तो बड़ी से बड़ी भी समस्या हल हो जात है। ये वीडियो के माध्यम से यही स्टोरी रही कि हमेशा सब खुश रहा, अपने जीवन में सब हंसत खिलखिलात रहा। कौनो समस्या मजाल ओकर कि तोहार सबे के कदम छू ले। तो आप लोग कमेंट करके जरूर बताइए कि हमारी स्टोरी कैसन लगा। चैनल पे लाइक करें, सब्सक्राइब करें, प्यारा प्यारा कमेंट करें। तब तक के लिए दोस्तों, बाय बाय, टाटा, सी you.